मतलब चढ़ाए दे, ले, 1000 रुपया। एनहू दे दे प्रधान जी। के का? एनहू जी है ना। कहाँ? अयोध्या। हमहू चलबे फिर। ओतना पैसा ना बाटे, इतने में हमरे भरे के पैसुए बा। हमका चाहे जैसे लिया चल, हम चलबे बस। आ गया? हाँ, आ गया। कहा तही? जोन हुआँ गए रहे मिस्त्री के साथ, हुआँ कमो करे रहा हा, पैसो मिला? नाही, भियान के कहे हैं। ई बताओ, भियाने हुआँ चलऊ बाटे, भियान पैसा देंगे, कौनो जून तू पैसा लावे जाबे, कौनो जून हमका लिया के चलबे। कहाँ चला गया? जोन अयोध्या जाए कहे रहे। अच्छा, तो परवा रोक चली चला और बाद चली चला। बाद में का, जब दुइये दिन रह गया है, हुआँ जाए का हमका चला चाहे जैसे भी। का बताई, बाद में कहा रहे, बाद में चले, बट बहुत ठंडी पड़ती है ना। ठंडी पड़ती है भले, कितना दिन से कहा था चला चला, अब जब तैयारो भए तो फिर अब लियाऊ जान पिछड़ा था तू। चला ठीक है, देखा। देखा नहीं, आज पैसा आ जाए चाहिए, जा उनसे कह दा हमका आज पैसा दे दा, भियान बहुत जरूरी बा। और बताए दा वही जाए का, कहीं जान दाऊ दे। और कह दे अयोध्या जाए के है भैया, घूमे मेहरारू लिया के। हाँ, दई दे कहीं जान। ए बिना गौनक सब जाती है ना, साथ पाए, हमहू तू चला चली ना, अकेले जानता कहाँ जाए मिले। अबे हम समझिन गे, उनहू जात हुई है ना चटकीलो। हाँ। अबे तू लबलबानिया है। अरे जनता है, गाँव के मेहरारू जहाँ जात रहती, हुआँ और मन लागत है। अरे तो गाँव के मेहरारू साथे ना जाए के चाहिए। तू ना जानता हो ना, अपने आप को बहुत लगावत ही, जइहें घूम के अइहें ना, कहीं हम ई देखे, ऊ देखे, हमरे सामने ढेर हाफा पीट करिहें, मतलब बखानिहें। हाँ, बोलन तो ऐसो बाटी लंबी लंबी। अब ओकरा साथे गए रहा, कुछ कहे पइहें ना, जोनो देखिहें तो हमहू देखे रहा। मैं तो सोचे कहाँ से कहत कि अभियान तैयारी बनैले है। अब बहुत भीड़ होत या सुनता ही अयोध्या में, ई बहाने हमहू चली देख ले एक दाई। मान ला हेराई गयू तो हम। हेराए नहीं सब जाबे, तू तो रहबे हमरे साथ हो। हाँ, हम जाना वो पकड़े रहत तो कहाँ। हेराबे ना, ई बिना ढेर मनई साथे चलता ही ना। चला ठीक है। हाँ, पैसा वैसा जा देखा उनसे मांग ला ना, और केहू से मांगो ला उधार कर दा, फिर दे देवे एक दो दिन में ना। वो तो अब मेहरारू वो कहत या तो ओकर हमका पूरा कराइन पड़े। हाँ तो ठीक है, जा फिर व्यवस्था करा कर। भाई जवाने मेहरारू चलता है। कबे तो जब से आए है, ना कुछ बोलत है, ना कुछ, ऐसे चुपचाप बैठा है। का बात यह बे, बताओ। अरे यार, बहुत परेशानी की बात यह है। अरे यार, कौन परेशानी की बात यह, बतावा, हम दूर कर देबे। यार भैया, अयोध्या चले के है ना परसों। अयोध्या? हाँ, मेहरारू हमारे बहुत जिद्दियान है। अच्छा, जौन राम मंदिर के उद्घाटन में? हाँ, हाँ, वही में। अच्छा यार, चलवाइए तो यार, हमहू रहे, पर का बताई, किस्मत साथ ना देते यार हमारे। काहे का? यार, पैसे ना बा यार, नहीं चली जरूर है यार, हमरो बहुत इच्छा रही यार, हुआं जाए के। तो का कहा था, परेशानी दूर कर दे। अरे यार, जेब में 50 रुपया है, अगर भाई हम ना जाए पावत है, 50 रुपया ले, ले ले, तू ही जा, चला जा। ना है साथे भाई, तू चले, रखे रहा, 50 में कहाँ चल पाओ, लौट पाओ। जनते है, मेहरारू लिया गया के बाद खर्चो तो लागत है। सही है यार, पर का बताई, हमहू जब से मंदिर बनती है यार, तब सोचे रहे यार, जौन आटे चलबे यार, हमहू बढ़िया दर्शन करबे यार, घूमब यार, इतनी खुशी की बात रहे यार, पर का बताई यार, जाइन के ना मिलता है। वह 2 दिन बचा बा यार, यही बिना हमहू यार दिमाग ना काम करता है, कैसे करी यार व्यवस्था। जहाँ जहाँ कामों के बाटे, वो कहे यहाँ भियान दे पैसा, अब भियान कौनी टाइम देइहे, कोनो पता ना है ना। अब कल निकले क्या है? सही कहा था यार। चाहे कल निकला, चाहे आज निकले हो, तबे पहुँचे हो ना, हुआँ जगह नहीं मिले, इतनी भीड़ है, बहुत विदेशों से आदमी आवत है, विदेशी, विदेश सब। हाँ यार। तो कैसे कीन जाए? का कीन जाए, का अब नहीं प्रधान है बच्चा, चलो नहीं देखा जाए, का पता कुछ व्यवस्था कइन दे नहीं यार, गाँव के मनई है। सही के है यार। चला यार, आओ चली देखी का पता प्रधान देबे करे दो चार दस हजार रुपया यार, जा घूम आवा। तू चले लेकिन। हाँ यार, अगर प्रधान दे देंगे चलबे हमहू घूमे यार। आओ चलिए फिर तुरंत चला। का भैया, का करता है? कुछ ना भैया। यार, तोसे एक के काम रहने यार। कौन काम? यार, होत तो तोरे लगे यार, दे देता 2-4 हजार रुपया। 4 हजार? हाँ। का होई? अरे यार, 22 तारीख के जाते हैं अयोध्या घूमे यार, राम मंदिर के उद्घाटन में। अच्छा। हाँ। लेकिन हुआँ तो मोदी रोके हैं ना आवे के। अरे यार, चला जा, बहुत मन रहा न यार, एक कोने खड़ा हो, हमहू देख ले। दूरिया से हम सुबह देख ले, दूरिया से। अरे, हुआँ बहुत भीड़ रहा, समझे रहे। कहो? हाँ, भीड़ तो बहुत होए, तब का बा यार, जाब एक ना देख जाओ यार। असल में जानता है, हमार मेहररुआ बहुत यार जिद्दियानी है जाए। वो 10-20 हजार मांगत है। 10-20 ना, 2-3 हजार दे भाई। अच्छा, 2-3 हजार। हाँ। तो 2-3 हजार तो ना यार भैया यार। अरे यार भैया, जौन दे रहा है, जान ला, दान पुण्य तुहिन को होए। अने ले, 20 रुपया है। ला, दे दे यार। भगवान भला करिए तोरो भाई। परसदो, परसदो ले आए मऊ का। हाँ भैया, बिल्कुल ले आउब यार, पूरे गाँव में बांटब, ले आए। ठीक है, वो मेन मंदिर वाला लाया? हाँ यार भैया। भैया मिले प्रसाद, परेशान जिन हो। अच्छा। तोहूँ क मिले भाई, हाँ? ठीक है फिर। चल भैया तुम, चल। कह के सब चला गए कूड़ा कूड़ा। अब चलिए का हम साफ करी, काम वाली छुट्टी कइ लिया बाटे ना, साफ करा लिए तब। नमस्ते। खुश रहा भैया, मगर के है तू सब? अरे, यही गौना कह तोरे मौजुआ के। अच्छा। प्रधान जी ना न का? नहीं, अंदर वो बाटेन तो। हम कहे जात रहे अयोध्या ना, राम मंदिर उद्घाटन में। हाँ। हम कहे मिल लीत प्रधान जी से तनी के। अच्छा, बुलाओ तो। ए गुन्नू पापा, गुन्नू पापा। हाँ। जय राम प्रधान जी। जय राम भैया। कहत रहे प्रधान जी, जात है अयोध्या उद्घाटन में। अच्छा, अच्छा। हाँ, राम मंदिर। 22 तारीख का। चला, बढ़िया है यार, जाए के चाही, जानता है। अब सोचत है कल निकल जाई। हाँ। ना तुम जानता है परवा कितनी भीड़ होइ गई, ट्रैफिक जाम रास्ता में कहाँ। वो तो भाई देखा, ट्रैफिक जाम होइ गई पूरा, ओकरे बाद यार अपना से तो यार जाऊ नहीं सका जात। काहे? अरे यार, कहाँ इतना भीड़ होइ गई यार, जाइन न पउबे, दूरिन सुई रह जाबे। यार प्रधान जी, जौन उ नेवतवा देहे यहाँ कार्डवा सब किया। हाँ। तो किधर ने देहे, जाइन न तो? हाँ, यो सही कहता यार, नेवता सब किया मौजा मौजा में पहुँचवा दी नहीं। यही बिना तो हमरे मलकिन जिद्दियाई यहाँ कहती नहीं हम जाब। चला ठीक है, जात हा तो हमरो जौन आटे थोड़ा लेहे जा, धनराशि हुआ दई देहा, मतलब चढ़ा देहा, ले 1000 रुपया। एनहु दे दे प्रधान जी। के का? एनहु जाएंगे ना। अरे एका चढ़ावे का है? चढ़ावे का है भैया? हाँ। तो का हुआ जाए के हम टिकट के पैसा ना देत ही। प्रधान जी कुछ दे दे, जाए के भाड़ा वाड़ा हो गया। अरे तो देखा, भाड़ा यार। तीर्थ यात्रा पे जब जावा जात है कोनो देवी देवता के धाम में, तो अपने पैसे से जावा जात है। हाँ, तो अपने पैसों के जाब, उधार मांगे आ रहे प्रधान जी। अच्छा। उधार यार, तू बात करता हुआ है। ले लिया प्रधान जी, एक महीना बाद ले लिया यार। एक महीना बाद नहीं, 4 महीना बाद ला पकड़ा। वो कहते प्रधान जी। हाँ। तोहार डलवो खाली है, उसे उहे ले जाई सबका, जे जे जाए वाला वहीं बैठाए जा। हाँ, बात तो सही कहता है यार। हम चलाओ ली प्रधान जी। अरे कौनो दिक्कत ना, ले जा यार, मौजा भर के आदमी बटोर ला, जेकरे जेकरे के न्योता दी नहीं। ठीक है। हाँ ठीक है, हम तो भाई अपने गाड़ी से जाबे करब। उन्हों के लिया जाए चटकीलो का, उन्हों जो आसी है। अरे लियाए जा यार, हमें पूछे क्या है कौनो? चला ठीक है। कौनो यार शुभ काम में जाए में यार पूछे के ना चाहिए, जहाँ जात रहा लियाए जाए के चाहिए। प्रधान जी आपने चलबे का? अरे हम तो आउब यार, लेकिन थोड़ा लेट लपेट आउब। हाँ तो अपने स्कॉर्पियो से होते। अरे नहीं यार, ऐसी बात नहीं है, सब भगवान के देन है, बस ऐसे चलती है। चला ठीक है। कहते प्रधान जी हमहू चली जाई तो नहीं सको सतवा। अरे नहीं से एक साथ न हो जा तो ही चली जा, हम न जा पाए। नहीं, अच्छा रहा तो तोरन साथ ही चला। हाँ तो ठीक है, जा भैया। चला ठीक है, चलते हैं। का करती है? आ गया? हाँ। पाया पैसवा? हाँ, मिला। चला ठीक है, लावा दे फिर। तैयारी बनवा। और एक चीज। का? क्यों बताओ जी, नहीं निमरुआ रे जान जी, उन्होंने तैयार हो जी ठंडी में। चला ठीक है। 1000 प्रधान देन है। हाँ। अपनी तरफ से दे दे। हाँ भैया, तोसे हम तो पूछे पैसो दे देत, कहा हमरे पास पैसो है ना बा, कहा इतना पैसो नहीं खा रहा था। काहे का? अरे तोती मांगे हमका देबे ना भैया। अरे कल लेके आवत है, काम के रहे जी। अच्छा। तो फिर पैसो दे दे फिर, जो मांगे रहे। अरे यार, बाद में ले ले तो का बहने ताव जाता है भाई, पढ़ाई छुट्टी चलती है ना ठंडी में। हाँ, छुट्टी चलता है। जब स्कूल खुले तो लिहा जाए, फीस जमा किया अपन। कितना कम पैसो फिर देता है? हमसे लेहे रहे हैं उधार, ई बरे आ देता है। अच्छा। हाँ। अरे एक बात सुने है। का हो? तू सब कतो जाता है? हाँ, जात तो ही। कहाँ? अयोध्या। हमहू चलबे फिर। उतना पैसा ना बाटे, इतने में हमहिन भरे के पैसुआ बा। हमका चाहे जैसे लिया चल, हम चलबे बस। पैसा के व्यवस्था कैला, कतो से चला चला तू। हमें पास पैसा, हम कहाँ व्यवस्था करब? अरे यार, तू घरे के यार छोट है यार। हाँ। तो बाद में चला गया। अबे भैंसिया गोरुआ के खवाए, 2 दिन लागे, 3 दिन हुआ हमका सबे का। चला ठीक है, तो चला जा दोनों जन अपने घरे, हम देख लेते हैं। हाँ, तो बाद में चला जाए। ठीक है, ठीक। ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, गदेलक खान नंगाए ना हो। अबे तोहार पढ़ाई चलती है, मान ला 2-3 दिन बाद स्कूलो खुले वाला है। हाँ, अब वो ठंडी की वजह छुट्टी रहना, जाए के पढ़े। हाँ। चला, बाद में अम्मा के लिया के चला, इहाँ घूम जइहैं ना। ठीक है। चला ठीक है, तू तैयारी बनवा। ठीक है। सवेरे निकले के है।